जल्दी ललिका दखिनहा, देखो बढ़िया तुम्हरे लिए सेनुराम मंगाएन है, सेनुराम। हाँ, हाँ अम्मा, बड़ा नीक आम है, बड़ा मीठ है, कहाँ से मंगायो है? हाँ, मीठ तो है दादा, कहाँ से मंगायो? हमका तो भाई देखो चूसिन के नीक लागत है, लेकिन आजकल के जौन लड़िका हैं सब काटि के खात है, लेकिन काटि के खाए में मजा नहीं जौन चूस के खाए में है। का अम्मा? हाँ, झिनकुआ के बाप से कहेन ना है कि ले आए थोड़ा सेनुरा आम, दशहरी मंगाएन है तो लउबे नहीं भवा, लेकिन सेनुरहा बहुत मीठ है, का दखिनहा? पता नहीं बूढ़ा से चूसा चूसी जा रहा है कि नहीं चूसी जा रहा, वही मइहाँ कुड़की परी है। ए मोटक्का, का बोले तुम? अबे इतनी बुढ़ानी नहीं ना, अबे हमरे दांत बने हैं, अबे हमसे चूसा चूसी जात आम। धीरे धीरे बोल तू, हम सब सुना करित है। बड़की अम्मा, ओ बड़की अम्मा हो, गजब होइगा गजब। अरे बड़की अम्मा, गजब होइगा। का हुआ रे कलुआ, का हुआ? ले आम चूस ले, का हुआ? इतना घबराए हुआ काहे है? जल्दी बता का होइगा, कौनो आफती आ गए? अरे बड़की अम्मा, रोवत पीटत मौसी आई है हुआँ, बाहर खड़ी है, बहुत रो रही है, बैग वैग लेके आई है अपनी। जल्दी चलो सब जने बाहर, जल्दी हुआँ देखो चले काहे रो रही है। आ जीजी, जल्दी चलो, देखी चले का बात है। तुम्हरी बहिनी आई छुटकई, देखो चले काहे रोती भाई। अबहिन तो नई नई शादी भा रहा, का बात होई गए भाई ससुरे मइहाँ, तो हियाँ चली आई छोड़ छाड़ के। का भा भाई, का भा? आ ससुरे से काहे चली आई? अबहिन नई नई शादी भा तुम्हारी, आ तुम हियाँ का करे बैग वैग लेके खड़ी भई भाई बच्ची? हैं? अरे का भा, बताइए कुछ। का भवा बेटवा, बताओ का भवा? काहे छोड़ के चली आई ससुरे से? अरे रोआवे करिहो कि बतौबो करिहो आगे कुछ, का भवा? अरे बताइयो बच्ची बहिनी, कुछ बताइयो, काहे छोड़ के चली आयु कि हम फोन करी साढ़ू कइहाँ? काहे चली आई छोड़ के, काहे रो रही, का बात भा, लड़ाई भा, झगड़ा भवा कि मारिन पीटिन, का बात भा, कुछ बताइयो। बेटा देखो, जब तक बताइहो ना, जब तक परेशानी तो हम पंचे कसक जनबे आए, तो वही का न्यारा निपटारा करावा जाए। अब बताइहो कुछ का बात भा, खाली रोएन जा रही हो आए। लागत है अपने घर से लड़ी झगड़ी के आई है। चलो अम्मा चलो, घरे चलो, ये ऐसे ना बतइहैं, चलो, कौनो बात नहीं, इनका खड़ी हियाँ रोवे दियो। हे दीदी हो, हम बताइत है बहिन, बताइत है, सब कुछ बताइत है। हम ना जाबे हुआँ, अब हम ना जाबे, हमका रख लियो दीदी अपने घर मा, हम ना जाबे। अच्छा, का बात भा, काहे खातिर लड़ाई भय, दंगा भय, काहे ना जइहो ससुरे? अत्ता पैसा लगाए के शादी बियाह करा गवा है, आ तुमका पंचन का खिलवाड़ लागत है। इतना लड़ाई दंगा करके आई है, इतना लड़ाई करके आई है, तो हमहू ना रखबे। अब बताओ, काहे ना जइहो, का बात है आखिर? क्या करूं ससुराल जाके, दिल मेरा लगता नहीं। क्या करूं ससुराल जाके, दिल मेरा लगता नहीं। एक तो गर्मी का मौसम, एक तो गर्मी का मौसम, दूसरा एसी नहीं। रात दिन टपके पसीना, दिल मेरा लगता नहीं। क्या करूं ससुराल जाके, दिल मेरा लगता नहीं। क्या करूं ससुराल जाके, दिल मेरा लगता नहीं। एक तो सर्दी का मौसम, दूसरा गद्दा नहीं। एक तो सर्दी का मौसम, दूसरा गद्दा नहीं। तीसरा फट गई रजाई, दिल मेरा लगता नहीं। तीसरा फट गई रजाई, दिल मेरा लगता नहीं। क्या करूं ससुराल जाकर, दिल मेरा लगता नहीं। एक तो वर्षा का मौसम, दिल मेरा लगता नहीं, तीसरे उड़ गई झोपड़िया, दिल मेरा लगता नहीं, क्या करूं ससुराल जाकर, दिल मेरा लगता नहीं, क्या करूं ससुराल जाकर, दिल मेरा लगता नहीं। मैं नहीं जाऊंगी दीदी, वहाँ कुछ भी नहीं है। मैं अब नहीं जाऊंगी दीदी, वहाँ बहुत परेशानी, वहाँ कुछ भी नहीं है। पता नहीं आप लोगों ने कैसे मेरी शादी कर दी वहाँ पे। हम नहीं जाएंगे वहाँ, मैं बहुत परेशान हूँ, हम नहीं जाएंगे वहाँ। अरे देखत हो दखिनहा, देखत हो, ई मइके मइहाँ इनके जुबान बहुत चलत रही, त हुआँ कहाँ से सबर कर पइहाँ कौनो चीज कइहाँ। यही तनन के आही कि आज शादी करो, काल लड़के घर में बैठी हैं मइके मइहाँ, यही तनन के आही सबर नहीं रहत है, कौनो बसर नहीं हुआँ त कहूँ। देखो बच्ची, कौनो बात नाही, ये तो सुख दुख कौनो चीज के कमी है या गड़बड़ है, कौनो चीज नहीं ना, धीरे धीरे कमाए के बना लीन जात है। तो एका मतलब ये थोड़ा है कि तुम घर में उलरि के बैठो है, ये तो न लड़ाई भा, न झगड़ा भवा, न कुछ भवा, बिना मतलब है का आ गई कि या नहीं वा नहीं ना रे, वो तो मनई आही आखिर घर में रहत ही सब आए। ये भी थोड़े करा जात है कि तुम जौन है कि कुछ नहीं तुम उलरि के बैठो है, आखिर खानवा तो तुमका मिलता है, तो बसर करो थोड़ा वहाँ। थोड़ी दिन सबर करिहो, थोड़ा थोड़ा धीरे धीरे कमाए के सब कुछ लइ लिया है पहुनऊ। हाँ मोटक्की, सही कहत हो बच्ची, ऐसे थोड़ा है कि मइया बापा क हुआँ नाक कटाए के बैठो, अत्ता अत्ता शादी ब्याह में ये पैसा लगाइन, सब कुछ करिन धरिन है बच्ची, सब कहू गवा, हमहू पंचे गएन, वहू बेचारे परेशान तुम्हरे मइया बाप भए हैं, तो का मतलब थोड़ा है कि थोड़ा सबर करो, ससुरे में कौनो दुख परेशानी तकलीफ थोड़ा झेली जात हो बच्ची। ये थोड़े है कि वहाँ बैग उठाए के बैठो है, तनम तो कहू ना राखी तुमका मइके मइहाँ बच्ची, कौनो लड़ाई बात और झगड़ा भा हुआ, मारिन पीटिन हुए, तो एका बताओ निपटारा करावा जाए, या कौन बात है कि या नहीं वा नहीं तू लड़के बैठ गई हुआ है, ये तो कौनो बात नहीं भई। यही पावन तुम लौटो बच्ची, हियाँ कौनो तुमका बसर नहीं ना, तुम्हरे मइके में कौनो बसर है। अब शादी ब्याह होइगा, तुम अपने घर की हो। हाँ अम्मा, तुम सही कहतू है। अबहिन देखो फोन लगाई थी उनका, अपने महतरिया कइहाँ, कही थी देखो हियाँ बैठी हैं उ लड़के, या नहीं वा नहीं हियाँ करती हैं, उनका भेजाओ जल्दी से। हेलो, हेलो अम्मा, अरे ई देखो छोटके अउ जनी हियाँ बैठी हैं हमरे घर मा, हियाँ दुनिया भर के नौटंकी करे हैं कि या नहीं वा नहीं, हम न जाबे दीदी। इनका जौन है कि पहनऊ कइहाँ बुलाओ, इनका कह दो हियाँ से लइ जाए। इतना थोड़े नखरा करा जात हवे कि या नहीं वा नहीं, थोड़ा सबर संतोष सबूरी नाम के कौनो इनका चीज नहीं न। जैसे हुआँ करती रही अपने घर मा, वह हाल उनके ससुरे मइहाँ है। चलो हम चली जाबे दीदी, कौनो बात नहीं ना। अब थोड़ा सबूरी संतोष करबे, तू पंचे समझा बुझा दिहो। अब हम जाबे रहबे जाए, कौनो शिकायत का मौका ना देबे तुमका पंचन का।